चली थे अम्मा से कही, कही हमरा पोते कराई थे दहिजरू पुतौ के ऊपर। लड़कन बच्चा ले आए बाटी, जवन कुल जेवर गहना धरा रहा, कुल बटोरी लाए हैं रुपया पैसा। अब जाब नाहीं इनके घरे, खर्चा लिए यहीं से बैठे बैठे अब हम। अम्मा, नानी के घरा भाई कितना दूर है? आओ जल्दी जल्दी, नदिया के पार वाला घरा हुआ, आई गवा गए। नेटहिया, चल जल्दी जल्दी। अम्मा, देखो अम्मा, नेटहिया कहाँ थी? अब्बे हे ढकेलुआ, अबे पनिया में तोका उठा के बहाई देबे ना, बस बूड़ जाबो अब्बे। अब्बे हे, जवन तुहे लादे लादे लेके आए हैं ना, अब्बे ही पटकब दुआई से तेरे दिमाग तार सही हो जाई। बहुत तू पेटा भरे पिया पिया करत है नहीं। चली तो पहुँचते अम्मा से चाबी लेके, और गठरी धरब अम्मा के बक्सा महिया, और थाने पहुँची तो बूढ़ा बुढ़ऊ के नाव, और दहिजर पुतौ ना रिपोर्ट करी थे। अम्मा, मजे मजे चल, हम थक जाई थे। अब हे कलूटा, जो तू थकी जात ही ना, लेके आई इतना वही छोड़ दी तो हम माई धर दी कुल मिला। अम्मा, का, का, का? हम पापा से कह के तुम्हें पिटवाई देबे। बड़ा लायकदार तोहार पापा है, बड़ा लायकदार ना है, लुच्चा लफंगा कहूँ बैठा रहे। अब पता देई, बहुत बढ़िया पता देई हम। सब जेवर गहना बटुअल लायन, अपनो बटुअल के लायन, बूढ़ो बटुअल लायन, एक जनी ननी रही, उनहु बटुअल लायन, सबके बटुअल लाए है। रुपया पैसा जौन धरा रहा, कुल झारी लायन। अरे दखिनाही, ई तो घर लुटना आई गई। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा। ललका जिज्जी, अब का होई? अबहीं बूढ़ा खरिहनिया नाई दिहे बाटी रे मोरी मैया। अब तो कुछ न मिली, गए भैंस पानी में। चुपाई मारो भला भा नहीं के, कैसे इन्हें यहाँ से वापस करी बस। अरे बच्ची, अरे कहा हाली चाली, कैसे देखाई पड़ गई दादा? अरे भौजी, का बताई? नगति पूछो भौजी, नगति पूछो। एकर बपवा बहुत मारिस हमरे सबका, मार के भगाई दी, सरी से आए कायन है हमार भौजी। अरे, यतनी मन का हिम्मत, हमरे सोना जैसन ननद के मारिन है वो, भगाई दीन है घर से। ललका दखिना तनी हमें पकड़ो तो, पकड़ो तो ना, ये पाँच चलिता मन के सबके भूसी छोड़ाई दियब। अरे जिज्जी, भूसी बाद में छोड़ायो, पहले इन्हें यहीं से वापस कर दियो। ऐसा है ना बच्ची, अरे एक ठो में बात याद आई गई। अभी बताओ बच्ची, तू ऐसे चलबो, बड़ मनई घरे बियाही रहियो, तब अबे पड़ोसी लोग काव कर, बड़की तिउराइन तुरंते कही है कि वो फलाने बिटिया आई गई, नहीं गुजर बसर भई। तो एक काम करो ना बच्ची, हमार बात मानो, आज लौट जाओ तू, जाओ घरे, बूढ़ा बुढ़ऊ नहीं जान पई है, और बिहान बड़े अभी नौखा हम तोहरे भैया का भेजब। नाही भौजी, हम नाही जाबे, हम घरे लौट के जाब नाही। अब हम उनके सबके ना जियल के रोटी खवाई, जियल के। जियल में जब चक्की पिसी है ना, ननद बूढ़ा और ससुरू और इनके पापा, तब समझ में आई उनके अकिल, तब ठिकाने आई। चली तो दहेज प्रथा का हम केस लगवाई। अरे नहीं, अरे हमार ननद, ऐसे ना करो हमार बिट्टू रानी। ए, एक काम करो, तू चली जाओ आज। हम कही तो तोहरे बप्पा कहिया और दोनों भैया के बड़े भिनौखे हम भेज दिया भाई। जाने हो, तुम्हें कुछ नहीं करे के रही। हाँ मम्मी, मामी जब कहा थी तो चलो घरे, फिर आवा जाई बिहान। हम आपन रुपया भुलाए आई, खिलौना भुलाए आई, नहीं तो कुल खदेरुआ ले आई। अब्बे तुहे झोंटहा ना पकड़ के टंगिया था, पटक देबा, मर मुराई जाबू वही लागे। भैया कवन जुगाड़ लगाई, कवन जुगाड़ लगाई हम? हो भौजी, ऐसन है ना कि अपने नंदिया के, बुढ़िया के, देवरनिया के, सबके चीजिया बटुअर के और ले आही है गठरियम धरे हई। जिज्जी बतिया सही कहती है, ना हुआ तो घर तक लेके चला जाए, देखा जाए, एक आध बिक्खा यही में से हमरहू सब झटक दिया जाए। देखो भौजी, ऐसन है ना, तोहरे झुमकी नाई है, तो तोहरे खातिर एक ठो झुमकी चोराए है, और हमरे ललका भौजी के ही माथ टीका नाई है, तो एक ठो माथ टीका चोराए ही, और दखिनहा भौजी के हार नाई है, तो एक ठो हार चोराए है। तीनों जनी के एक सामान दियब। अरे हमार ननद, तू बहुत नीक, दुनिया में ऐसा ननद नाई मिले। मुआ! भैया, अब हम चली थे दादी से कहबे। अरे चुप, एक एक बात तहे तह से का धर। चलब हम पापा से सही बात शिकायत करब। बिट्टू तो लाओ गठरिया ही खोला जाना, देखा जा काव काव है। अरे नाई भौजी, घरा चलाई दियो, अम्मा के सामाने खोला जाई, मारे गहना धरे है। बड़की जिज्जी, लागत है हमरे सबका चोतिया तो नहीं पढ़ावत ही है। अरे चुप रहो दखिनहा, तोहरे मन में तो हरदम पापे रहत है। दकाई काहे बड़की जिज्जी, हमरे मना में चुअर घुसा है। हाँ, वह वाली हाल हुआ कि आधी छोड़ एक ठुक दौड़न और एक ठुक के चक्कर में आधी चले जाए। अरे चुप रहो भला बने के धरिया देखती नहीं गठरी, वही में से दियई। ऐसन है ना बिट्टू रानी, ललका गठरिया हम अपने मुड़ो धइले और लड़कवन का तू ले लो मजे मजे चलो। ना भौजी ना, ना, हम गठरी नहीं देबे, हम चलो हिस्सा लगा के सबका दियब। अरे अरे दखिनहिया, खिंचवाओ गठरिया, खिंचवाओ, खिंचवाओ, लइके चला जाए, भाग चला जाए। अरे मोरी माई, गोहार लागा हो, अरे हमरे जिंदगी भर कमाई का अमानत यहीं धरा है दादा, ये सब चोरी करत हैं। अरे जीजी, थोड़ा और जामन लगाओ, खींचो, खींचो। अरे गोहार लागा हो, गोहार लागो। अरे बच्ची, हम मजाक करत रहन। जब बड़की जिज्जी नाई हींच पाई गठरिया, तब मजाक करे लागी। चलो, चलो, अच्छा नंदरानी घरे चलो। चलो हम गोड़ धोई, दखिनहा तो चलो पानी खौलाओ, ठीक है? आ चलो, ननका सेवा कीन जाए मिली के सब है। हाँ भौजी, सेवा करबू तब्बे मेवा पइबू। अरे भाई, हमहू के उठाई लियो, तोरे सबके खिंचवाई के चक्कर में टेबनवा से गिरा परा हई हम। अरे, ई तो हमार भैनवा हुए, आओ, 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 दादा, आओ। चलो बच्ची, घरे चलो, हम तो इतना मजाक करत रहन। भैया लोग नाई जाने रही, अरे तोरे से हमार भौजाई हो ना, तो तू जान लियो कि चार जगह तुमसे आगे